अरे का हुआ है बहिनी, केस उठावत हो? चल बाल चोरी करे एक जगह हम देखे ही। अरे बहिनी, कबो जिंदगी में बाल ना चोराए ही, अब जाई चोरावइ। चल तू ना, का टेंशन ली ना, वो हम ही ना। अच्छा, तू वहू अच्छा खरीद के नाहीं खाए पावत हो, बजरिया में इतना बेचाता है। हमरा चोरी कई खाती। अच्छा, तोरे बाबू से मंगाए ले हो तू, ले आई होते हैं। चलबू कि नाहीं? चला, अबहिने चलबू? और का, अबे दोपहरिया सब सोवत होई। हम सोचे रात के चल हो जाए। ठीक है। ठीक है, का वो अपने बाबू से मंगाए लू। मंगाए लू, चल नाहीं पावत हूँ। रच के चल नाहीं पावत हूँ, इतना घाम पड़ा बाटे। अब आ जाई दोपहरिया में। अरे हम चोरी कई खात ही, कितने बार समझाई? हाँ तो 10 दाईं समझाओ, लेकिन हम समझब ना। हम चोरी करे में बहुत आगे ही, चला। अच्छा, चोरी करे में बहुत आगे हू? और का? अरे बाजारे से मंगाई लू। बाजारे से मंगाई, तोहिन चा मंगाई ले। हम तो मंगाई लेबै। मंगाई लेबै। चले कोई चला। अरे बहिने, बहिने चली। बहिने चली। अबे दोपहरिया सब सोवत होई ना। केकरे खेतवा में जाबू? एक जगह हम देखे ही, खूब निक निक बाल फड़ब। चलबो? ना चले कोई बतावा, नाहीं तो हम दूसर मेहरारू हेरी। दूसर मेहरारू हेरी आई है। जाई हम। अच्छा तू इतना कहा तो चला चली लेबे, लेकिन हम तोड़ब ओड़ब ना। ठीक बा, ठीक बा। हम वही खड़ी रहब, लेकिन हमारा वही से लागे के चाहिए। काहे के दिन डेरात हू, चला हम ही ने। हाँ, केहू वही उनकरे घरे ओरे आले ना, हम भाग लेबै। तोका बोलउबै ना। चला तब। अरे बहिनी, लियाई का ये केहू आए ना? अरे तू टेंशन मत ला, हम ही। अच्छा, तू वहू अब आ जाही जेकर खेतवा बा। ई झोलनिया में बटवा नाई कि अन्ना से हम तोड़ दे। पहिले देख ली कि आवत नाई, केहू नाई आवत, केहू नाई आवत। अच्छा बहिनी, तू केतना घंटा लगावत हऊ? बस, बस, होई गई, होई गई, एक और तोड़ दे। जल्दी, जल्दी तोड़ तू। अब भाई आज, अरे हवा देखो कि आवत बा। अरे तू तो एकदम डरवा दू, वो ना होई। अच्छा, वो ना होई। अरे बहिनी, फिर से देख ली केहू आवत नाई है। अरे 10 घंटा लगावत हऊ, अबे आ जाई। जल्दी से तोड़े दे तू, अन्ना से हम तोका लियाई चौबे के है। हाँ तो का हम सोवत रहे का उठाऊ है? जा तो ना, अब चल जा। अच्छा, आई गउली, लियाई चली जा। हार, हार चिड़ैया, हार। कुल चर ले जात हैं, खा ले जात हैं, बिन बिन एक एक दाना पड़ा, उहउ खा ले जात हैं नन्हान। अबकी त बोए है 2 बीघा ले, अबकी त कुल कमाई होए हमार। जाब अबकी मंडी में गिराब के, इतना कितना हमरे कितना के बोएन ना है ना अबकी। हाँ, सियरा हिल गया का फरवा खेतवा में खरखरावत है। जाए के परे अंदर, हमें हिले के परे, देखे के परे। अरे राम रे, लागत है केहू आवत बाटइ। अरे केहू ना आवत बा, अन्ना से ही हमका डरवावत बा, पनौतिया के लेके ना आई होती तबहू। अरे हाँ, देखा लाल लाल पियर पियर बंडी पहिने बा, हम तो जात आई। जा तू ना, हम तो अबे तोड़ब मजे खूब। पगलान बाटे, पता न के आवत बा। बैठ जा बहिनी, बैठ जा। अरे, अरे, तोनान कौन आई रे? रुक, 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 रुक। कौन आई रे? जनता नहीं के आई। रामलाल की नतिनिया है क्या तई? तोसे का मतलब रे? बालियो तोड़ दे, जबरदस्ती करता हूँ। अबे मारे मर जाबही। टपट पर ज्यादा बोला होता रे। हाँ। अरे राम रे, के कह रहे तो तोड़े के मेरा? पता नहीं क्या कह रहा। के भेजेस तोका? तू नहीं भेजे, हाँ, बहुत ज्यादा जिन बोला। बलिए कहाँ धरी तोड़ तोड़ कुल तोनन? एक तोड़े ही। और कुल कहाँ धरी? ये मुंह में ठूस देब तोहरे। सरवा मुंह में लखा दे, हमें काव खरखरावा सरा सियार हन, काव हन, लेकिन हन लेडियावा सियार, बड़का सियार हिल गया हन मेन। अब तो कौन सियार रहा? चल, चल। बता दे। चल तोरे घर लिए चल, ते तोरा आगे हमार बाल तोड़ तोड़ ना जाब, ना जाब, यही खड़ी रह, बताओ का का लेबा? मारब चुटकलियो में पट से ना बेहोश हो जाबू ही। तार खेत ना, तार बाबा खेत ना, तार माई खेत ना, बहुत ज्यादा बोलता है। हमार ना खेत, हमार दादा खेत है। ए चप्पल से मारे लगा, चला जाए हियां से। ये तो कंकाइन भाई भी एकदम चल्लाक धाई देत बा, बालो तूड़े बा, सीने जोरी करता है। तोर बाल ना है, तोर खेत ना है, तोर बाबा खेत ना होई। ना तोरे बाबा खेत है। तोर बाबा खेत है। बड़ी टपर टपर बोलता ही तैं। अबे हिच के अबे मार दे। चल, चल, तोर घरे लिए चलता है। चल बोलता है। चल घरे पहले चल। ना जा। ना चलबे? ना जा। मारी? मारी डरवाता है। उ कौन रही रे कई? पता न के रहा, तोसे कुछ मतलब? चिन्हत नाहीं तैं ओका? ना चिन्हत है। चल तैं घर चल। चल तैं यार। ना जाओ। चल। मालकिन, एक गिलास पानी लावा तो, कहाँ बाटू? अरे, अब तू लइक पानी, पियास लगा बा है। हाँ ना ला, जब देखा तब चोकरा रहत है, पानी पियास लाग, ले लेवा करा रथ के। बैठे। हाँ, बैठे त का हुआ है बतावा? दिन भर बैठे रहत, न कामे के, न धंधा के। चल। देखा था भैया, तहार बहिन हमारे लिए बाल तूर दे, देखा था भाई, दाना वाना परा ना है भाई, देखा था तूर लेता है कुल। नहीं भैया, वो रास्ता में गिरा पड़ा रहा, हम तब उठा ले, झूठे चोर का तो हमको, हमरे पीछे पड़ा बा। झूठे बोलता ही रे हम? और का? केकरे खेतों में हिली रे, देखी ना हमका, एक मिली और रही तोर सथवा। ना रे, बहुत ज्यादा तू जिन बोला कर। देखा भाई, जबरदस्ती कर, देखा। हमें तो ना सीधे शादी में नहीं, अंगरे खेते में चली जा। हाँ, हाँ, सही है, हमार नंद चोरी नहीं करते हैं भैया, काहे झूठे लगावता चोरी? करे बहिन, तैं का डगरी में पाई है? हाँ। कहो भैया, हे, हे, कहाँ के यार चोरी लगावत हा हमरे बहिनी के ऊपर, हाँ? अरे भाई यार, दुई मिली रहे ना, हिल हिल तूड़त हैं जादे, हमार पूरा जोन्हरी नाश कइ दे हैं इन्हें तूड़ तो दे, दाना ना करत ज्यादा जिन वाली ये चला जा भगवती लूटा। अब देख ले भैया, देखा, अच्छा लड़किया है, आन्हर है, बतावा, ई बतिये जौन बाटे, ये तूड़े ही, लिलघा सिलघा खाए रहा, वहीं डगरी में छूटा रहा हो, वही पाए से ही। वो मऊ चिरई हड़ावे यार, वो ना देखबो ना करी, हम कहे, "दही लिलघाओ काऊ खरखरावत है सारे, हम दे रहे एक नहीं ली।" हे, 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 ज्यादा आइग नहीं, जबान जिन लड़ावा, ठीक बात है, ये चोरी लगावत है, सीना चोरी करत है हमरे घरे तो। अरे भाई, अपने बहिनी के भेजे है, वहीं जाए के हमरे खेत में तूड़त है, इनका ना बिगड़ाई के। हम ना तूड़ रहे, एक लड़की आ रही, वो तोड़ रहे, वही गिरी रही, हम उठा ले। देखा सही, जब लड़के झूठ ना बोलते हैं, सही बतावत ही। लड़के देखा भगवान के रूप होते हैं, ठीक बा, लड़के झूठ नहीं बोलते हैं। आई हाँ, हाँ। बात सही कहा था, लेकिन लड़की सथवा नहीं कर रही हूँ। मारा जिन। हे, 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 अरे बहिनी, कहाँ मारते तो का हम? मार जिन बिट्टी, मार जिन। हाँ। अच्छा, तैं खेलत रही कहाँ? वहीं पहुँच गई सड़किया पे। हम हेवे खेल रहे, हमारे एक दोस्त आए बुलाए, हम तब देखे बलिए, तब उठा ले। तब हो, तब भैया कैसे या कहा था चोरी करत बाटे, तूरत बाटे ही है? लड़के हैं ना, अब देखा खेले निकर जात है ना, तू चोरी ऐसे लगाई दिए बा। बात सही कहत, लड़के के बात सब मानत हैं, लेकिन अब देखा झूठ बहुत बोलते, कहीं भाग ले हम पकड़े जा रहे, भाग ले सु। के रही बिट्टी? पता न के रहा, वो हरदम ही वो आवत हमें लागत उहे लड़की के तूरत रही होए। उहे तूरत रही होए, उ जमाना छोड़ के भागी होए सड़की में ना बिट्टी। हाँ, और एक हम पाए, वो हमका खदेड़ ले सु। तब कहो भैया, तू के लड़के जो है खदेड़ रहा छोड़ के लड़के भरे के। चला भाई, जाए दे, अब की दाएं आओ, जाबू ना, कटबो करब वहीं जगह पकड़े पाओ हम भाई। हे, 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 कटबा ना तो हम काट जाब ससुर हम। बाल बोए है, सोना नाई बोए बाटा तू। अरे भाई, इनका ना काटब, जे आए हमरे खेतों में उनका काटब। हाँ? तो के चप्पल से काट डाउ। अबे तूड़े हमरे बाल आई, मैं गुंडा दिखावा तो हमसे। और का? चला जाए, ये सब जुल्फिया ठक पटक के देब। और का भैया, लड़के के तो गुस्सा लगबे करे जब चोरी लगाबे ऐसे तू। चला ठीक है, तो भाई हम जाते जानता है। एमे दाना नाई पड़ा बाटा, ये बतावा। ई सोग्गा उग्गा काटे होए हो। अबे गेदुरे ब्याह भैया देखता है, दाना उना नाई पड़ा एमे। तब बतावा, दाना नाई पड़ा बाटे, का करे तूड़े, ई बतावा। ये तूड़े सब एकरे हाथ हम देखे हैं, तूड़े रही। नहीं, एक लड़की रही, उहे तोड़ा में बहुत ज्यादा तू चोर कटाऊ जिन बोला करा। तो जबरदस्ती करत है अपने मन के, ठीक है, हम जाते भैया हैं। चला जा। जा, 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 जा। भैया, तू अपन खेत बाड़ी रखावा करा रात दिन मूड़े पे लेके। अबकी जगह पकड़े पाउब ना, तो फिर लिया जब अपने घरे। हाँ, जिन के ना तीन ये चोरी चाचा ने के हर के चला जाए यहाँ से। आइए हन, हमरे ऊपर नाम लगावे। कहो बेटी, सही में गए रहे हो चोरावइ? नहीं, उहे देखे रहे, पाई गए। तब वहाँ गई हो चोरावइ? बहिन हमार चोट्टी ना आई है? पूछत ही है। पूछत ही नहीं। पूछी ने का? बहिन हमार पढ़त लिखत बाटे है, इतना संस्कारी बाटे, चोरी करे जाए हो? बाल ससुर के हम लाई गाज दे घरे, कितना चबाई है हमार बहिन। तोहार बहिन किताब लेके जोन्हरिया मन करे पढ़ाई गई रही। अच्छा, का कहीं जो तू उनका चिल्लाए लगा? जवन कहा तन चोराया हो तू, तो का कहतन चोट्टी ना हो है। ना बेटी, हम चोट्टी ना के पूछत रहे। उ लड़की के के रही? पता न के रहा, ओ मेहरारू रही, लड़की नाहीं रही। अच्छा ठीक बहिनी है, जा तू पढ़ाई करा, ठीक बाटे है। बेटी बताई ने, जब गदराई जाए ना तब जाओ चोराऊ। वहाँ चोरी सिखाऊ लड़किया के। हाँ, सिखाइन तब का करी? हाँ बेटी, तू जाओ एक आध तसला चोरी करके लेके आओ ना, हमसे भूज के चबाए होए ना, इनका ना देबै। इनका ना दे। तो पकड़े ना बांध कोई कुटबो करे तोहका। नहीं बेटी, हम आपकी चलब साथे ना। ठीक बा। हाँ, जा, जा, वही खूने ना, सही हो जाबू, जाबू हो, यही चोरी करई हो। हाँ, तब अच्छा, तू चुप रहा, समझा? चोरी कइ के हम लावत रहे त गजब खात रहा, लीलत रहा। लीलत रहा, हाँ। हाँ, तब ना ढेकरा की का करे चोरावत हुआ। ठीक बहिनी, जा घरे में, ठीक बा, जा तू पढ़ाई लिखाई करा, जा तो हम भी चाय नाश्ता बनावा। हाँ, पता बा भैया ना, हम चोरी कइ के लाए रहे। देखा। काऊ? उहे बलिए। तो पगलो, तब का कहा तू हम ना चोराए रहे हैं? ओइसे बोलते नहीं तो वो हमका भाई घरे अपने लेके जात। हाँ, सही। हाँ, तो भले भा, जना मारस कूटेस ना तोहका, जना लिया गया तोहका ही घरे बच गया। आज के बाद जाओ जिन चोरी कराई। जाओ बिट्टी। जाब हम। हाँ, तो जा, हमरे लगे जिन आओ रोत के भैया हम्मे मारे बाटेन है। ना। हाँ। पकड़बे नहीं करी, हम रहब ना, अब हाँ, हाँ, तू तो और खूनी जाबू, काली माता। अब ज्यादा बोले जिन, बताई देता। हाँ, तोहका पहिले नसिए बूक देई ना, सही हो जाबू, जौन तू चोरी करे जाइए हो। तोहका देबे नहीं करब, हम ले जाओ। हाँ, हम ना, हम चबाई लेबे, हम जा सड़के चबाई लेबे, बेचत है। चबा, कहबा दे दे रे रच के बलिया, हम चबाई लेई। चोरी करे जाए। हे भैया, एक दिन और हम चुराए रहे। अब की पकड़ी जाबू ना, तो हम बचाउब नहीं है, जान ला। जाते ही, जाते ही। हाँ, जा। का हो सखी, बलिया के ना पाओ खेतवा में से? तई मर जे रे, ऐसे तई हमार सखी ना आई, भाग गई। हम तोहका देखा पहिले ही कहे रहे, हम भाग जाबै। जाओ हियां से। पहिले कहे रहे हम वहीं खड़ी रहबै, देख के भाग जाबै। देख के भाग जाबै। हाँ, हमार बाल खींचा दा पहिले। ना दे। का मारा था, हमार बाल खींचा दा। ना दे। काहे के लिए गए रहू? एको बलिए नहीं पाए। हाँ, देखे, इतना इतना बाल तोड़ी ना। इतना इतना बाल डाले ना। सुगर एस मुँह ले करियंडा। हमार पहिले बाल खींचा दा, तब करियंडा सुगर बाद में बनाऊ। चली जाओ हियां से, हमका बाहर रह दे। ना जाबै। हमका तोहरी के नहीं बैठे के नहीं, हमका बहुत काम ला, फिर छितरा दे, बहरा, बाहर ला, हमार पहिले बाल खींचा दा। ना देब। काहे के ना देबू? ना देब, चली जाओ हियां से। काहे के ना देबू? हमें दा हमारे बाल खींचा। ना देब। हमार हिस्सा चाही बस। कहाँ से देई तहार हिस्सा? चली जाओ हियां से, आज जिन सुनो मुँह से। ना जाबै, हमार हिस्सा चाही, ला छितरा देबै ला। तै नहीं बाहर आता ही, समझे? हम बाहर आता ही। हमार हिस्सा काहे के नाहीं दुहू? हमार हिस्सा काहे के नाहीं दुहू? चली जाओ, भाग जाओ, काहे के हिस्सा दे? उ हमका पकड़ के हमका खूब मारे। चली जाओ हियां से। ओले, मारे हो तबाऊ। तै मर जे। तै मर जे। मारे होत खूब कूट के ना, तब बढ़िया हो गई हो तू।